मस्त मस्त किड्स का मस्त मस्त कार्टून। का रे सिक्कुआ, का होता भोकरत हइस? अरे हमरे सारे, हमें कुछ बतउबा का भा बा तुहैं, काहे सुसकत हा तू? का हुआ भैया, तुहैं काहे रोत हा तू? जौन 2020 चला गए से रोत हा? नहीं। तोहार कुछ पिरात बा भैया, ऐसे रोत हा तू? नहीं। तो पेट झरत बा भैया तोहार, ऐसे रोत हा तू? नहीं। आखिर तब सारे काहे रोत हा तू? अरे आज हैप्पी न्यू ईयर आ, तुहैं ना पता बा? और एका तो हमें पता बा, आज 2021 हैप्पी न्यू ईयर है, लेकिन तू काहे बदनी अस मुँह बना के रोत है, का हमें ना पता बा? अरे आज हैप्पी न्यू ईयर है, बरस बरस के दिन है, नया साल है, सब रुपया पैसा लइ लइ गा है स्कूल, बढ़िया दलछर्रा उड़ावत है, केउ अपने सहेली ग्रीटिंग देत बा, केउ अपने यार के ग्रीटिंग देत बा, केउ गुब्बारा फोड़त बा, केउ चाट चाउमीन खावत बा, और हमें कुछ रुपया ना दिया, हम कैसे जाए स्कूल? ये का रोत है हम? ओहो, अब समझन हम तोहार असली बीमारी। तुहैं रुपया चाही हैप्पी न्यू ईयर मनावे के ताईं, सहेली के अपने ग्रीटिंग दिए के ताईं, ऐसे रोत हा तू। और का, हम रुपया चाहबे करी, एक तो रोता रहे ना हम। तू रोवा चाहे मूड़ पटका, लेकिन तुहैं रुपया पैसा ना मिले। नई नई लौंडी नया नया चार निकाले हैं साले। जब हमरे सबके समय रही, हमरे सब पढ़े जात रहेन, और जो नया नया साल आवत रहा, चार बाल्टी रस पेरत रहेन और चार भदेला सतुआ घोरत रहेन। वही खाई, वही देह भर में लपेटी, वही खूब कूदी, वही नाची, वही हैप्पी न्यू ईयर मनावत रहेन हमरे सब। रुपया पैसा ना ले जात रहेन घर से हैप्पी न्यू ईयर मनावे के ताईं। अरे तू अकिल के बैलर, बुद्धि के पैदल मनई रहा। ऐसे रस पी के, सतुआ खाए के, देह भर में लपेट के, नाच कूद के हैप्पी न्यू ईयर मना लेत रहा। हम अकिल के पैदल और बुद्धि के बैलर मनई ना है, हम उस हैप्पी न्यू ईयर ना मना पाऊ। हम पढ़ा लिखा, इंटेलिजेंट और बुद्धिमान है, गबरू जवान लौंडा है, यही लिए हमें रुपया पैसा चाहिए हैप्पी न्यू ईयर मनावे के ताईं। बच्चा सिक्कू, तू चाहे गबरू जवान लौंडा हुआ या गबरू जवान बुढ़वा, तुहैं हैप्पी न्यू ईयर मनावे के ताईं रुपया पैसा ना मिले तो ना मिले, जौन करे के बा तू कइ लिया। भोकरा सारे, तोहार के सुनवैया ना आए ना। आ का भा हमार लाल, काहे तू भोकार भोकार रोत हा? का भा, का भा हमरे लाल का? अरे तोहरे लाल का रुपया चाही, रुपया, रोकड़ा पैसा, हैप्पी न्यू ईयर मनावे के ताईं। अब्बे रुपया मिल जा, तोहार लाल 1 मिनट में चंगा हो जइहैं। तोहरे लाल का कुछ भवे ना है ना। और रुपया ना मिली तो लाल? तो तोहार लाल हमेशा ता ऐसे हो जइहैं। अरे नाही बेटवा नाही, तू हमेशा ता ऐसे ना रहा। हम तुहैं चलते आपन असरफी बेच के रुपया देबै, आपन जेवर बेच के रुपया देबै, खजाना खोद के रुपया देबै, लेकिन तू ठीक होइ जा। अरे जब तू रुपया दिए के बात कइ दियो तो तोहार लाल ठीक ना होइ जाए, ठीक होइ जाए। तू रुपया लेके आवा बस। तो खा के मुर्गा, पी के बियर, एकरे बाद बोला, हैप्पी न्यू ईयर।